जियरा जरता सुनाए मोरे राजा। तब बताई, छोड़, छोड़, छोड़। अरे जिन मारा। ई हमार गाँवा देसवा लागत बा, कुछ बदल गया बा का? एक त हम 15 साल होइ गए परदेस गए, समझइन में न आवत बा कौनी कहीं हम जाई। चलत हई अब। ले ले, अब काव बताई, ई रोड हमरे घरे के बार के जात रहा, समझइन में न आवत बा कौनी कहीं जाई। अब यहर वाला रोड हे इतना पातर होई के बा ई वाला। चला के जानी शॉर्टकट वाला रोड बनवाए हुए हमार के दहरवे। इहे पर की चलत। 15 साल होइ गए परदेस गए, रहिए ना समझ में आवत बाटे। खेते खेते, सिवाने सिवाने, मेड़े मेड़े चले के परत बा हमका। चलिए देखी के जान कहूँ केउ न केउ मिलिन जाए हमका। ए भैया। हाँ दादा। हमका जाए बा सदर पुरौना गाँव, कौनी वरिया बा? अरे सदर पुरौना उधर बा, तू तो बहुत दूर कहीं चला आया। भैया, हमें 15 साल होइ गए परदेस। हाँ। और खूब पैसा कमाए के लड़कन के देहन है, तो ओकरे बाद सोचत है वन्ने राजमहल वहल बनवाए होइहैं, घरा न भुलाई जाई। लड़कन नउआ का बा? लड़कवा के नावा रुक जा, याद करी भैया, 15 साल होइ गए, भुलाए जाए के होत है। हाँ। एक जने के नाव है बिरजेश, हाँ। एक जने के नाव है धर्मेंद्र राज। हाँ। ये नहीं दुई जने हैं। बिरजेश धर्मेंद्र तोहरे लड़के हैं? हाँ भैया, हमरे लड़किया हैं ये भाई। उन्होंने जौन शराबिया पियत रहे? शराबी? हाँ, उन्हें बहुत बड़ा नशेड़ी है। अरे भैया, नहीं, उन्हें डीओजी ओजी की तैयारी करत होइहैं। अरे, जहाँ देखा वहीं गिरा पड़ा रहत है। नहीं भैया, हम बहुत पैसा कमा के दे है। अच्छा, घरा कौनी ओरिया बा? घरा तो वही ओरिया बा। हाँ, उहे पक्कवाया का? उ पक्कवा ना, ओके घर पक्कवा पिछवा बा, मड़ई बा। अच्छा भैया, कान नहीं चीन्ह पाइहैं कि ना के दहर में चली भैया देखी। अरे जा देखा। तो लड़का से मिले आए हैं, डीआईजी की पढ़ाई का आदमी करत हैं। उन्होंने चार बार दारू वारू पी के, दारू गांजा पी के गिरा रहत हैं। यही कहूँ तो रहा घरा, फिर केहू से पूछे के परे का? ए भैया, ई सदर पुरौना ही है या? पता न भैया, हम तो नवा नवा यहाँ है। अरे राजू, बड़ी नीक चीज बच्चा जी है यार। अरे, ये बहुत बढ़िया वैरायटी है भैया। हाँ, राजू, बात तो करी। No, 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 no. बतउबे ना भैया फिर हमका, रहिया। हम जनबे न करे तो कैसे बताई? सारे रास्ता ना पता तो का करे चला आए है, अपनो भुलाई जाए। उनका काम धंधा नाहीं ने सरऊ का, इतना बड़ा बांस काट लेन अकेले। No, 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 no. ए बे, अरे तू ई कपड़ा उपड़ा आपन सम्हारत हा, और वो भैंसी के पानी पिया के गाय के ना पिया पावत हा। हाँ, जा, जा, जा। चला, पिया दे बाबा, जा, जा। पिल्ले, अमर जानी, पिल्ले, पिल्ले, अमर जानी, पिल्ले, पिल्ले, अमर जानी, पिल्ले, पिल्ले, अमर जानी। मेरा बाप पैसा देता है, मैं पी के मैं उड़ाता हूँ। पिल्ले, पिल्ले, अमर जानी, पिल्ले, पिल्ले, अमर जानी। भैया, हम तो अपने रस्तवे से जात हई। हाँ, जाओ निकल जाए वही, चला जा हमारे रास्ते से, हट। का नाव है तोहार? हमार नाव बिरजा सिंघानिया। तोर नाव। हट, हट। बिरजा सिंघानिया? तू हमरे लड़के वतना हो? नहीं, एक शकल के दुई आदमी हरदम मिले जुलत रहत है। हो सकत कौनो शराबी होए। तोर नाम का हो, पहले बताओ। हमार नाम है घोचू। घोचू? हाँ। घोचू नाम है तोहार? हाँ। अगर ये हमार लड़किया होते ना, इनका मार के हम गिराए दे इस ससुर का। बाबू तो किस 15 साल बाद आवत है। का रे भैया? हाँ। ए, अरे घूम यार। यार, यार। तोर नाव यार, कुछ जाना पहचाना लागत बा, ई कपड़वा हमहिन देहे रहेन का? सुना बाबू। हाँ। हम तोहरे बेटवा हई। अच्छा भैया, बड़ा नेक काम कैले है यहाँ। जितना पैसा दे रहे हैं ना, इतना मस्त महल बनवाए हई ना, एका सारे काव पता, हम तो दारुये पिए हई, कुछ ज्यादा ही ना बोलत ही भैया, चुप रही, हमें ना सारी ही मारे लागे। हाँ, बोला बाबू। तो भैया तू ई कौन भेष बनैले है यहाँ तू? ई केस बोतल ओतल ले है? ई पानी पिए के बोतल है। छेगड़ी वगड़ी चरावत है का, कहूँ लागत बा? हाँ, वही वही रही है, चरावत रहे। अच्छा चला ठीक बाटे, आओ चली घरे। हम घरे ना जात है। अरे राजू, अच्छा ठीक बा, तू जा बकरी चराए का, हम चलत हई घरे का। हाँ, जा। चला बैठा। हाँ। बैठा जाए, पानी वानी लाई। बड़ी थकाई लाग गए। अरे भगवान। नारे नारे, खेते खेते, सवाने सवाने। ले, हाथ मुँह धोए ले। धरा। बड़ी पियास लग गई बा। अरे जान ले, घरे पहुँच गए कैसो कैसो। सुबेरे 4 बजे के रेलवे स्टेशन से उतरा है। न गाड़ी के सहारा, न घोड़ा के। एक्को वाले ना आए रहे, कोई बैठ चला जाई घरा। हे ला पनिया पी ले। हाँ, धरा पनिया पियत है, थोड़ा समझाई। पिल्ले, अमर जानी, पिल्ले, पिल्ले। अबे ई कौन भिखारी यार? अरे सारे अपने सबके पापा हो। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे बाबा, नमस्ते, नमस्ते। नमस्ते पापा। ये के हैं? अरे, तू जानते ना, अपन जौन छोटका बेटउआ रहा, उहे तो आए। ये कुछ सिखाए हैं इनका शराबी कबाबी? ना रहे के दशा ये होत इनका सारन का। Oh, no, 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 no. अब तो यार, हमारे बच्चा को मारे लगा। हम मारब जरूर। मारब जरूर। भाग रे भैया, लात पड़ जाए। हम बताई, छोड़, छोड़। अरे,